उधर साइड में बैठो। हाँ, टेक लगा को टेक। तो उ जौन है, सुबह मतलब फड़फड़ाए से उनके हाथ में आ जाता है। तब वो कहा था, लड़की कहा था, मतलब सुग्गा बड़ा सुंदर हो गई, कहते वैसे। अब ओका पाल लेते लइए पिंजरो में बंद करे, सुग्गा जौन पूजा पाठ करे, जहाँ रहा, उनके आगे पीछे उड़त रहा। लड़कियाँ रहे तो बहुत सुंदर लागे। और वही सुग्गा साथ मतलब उनका पूजा पाठ, भक्ति भाव और ज्यादा बढ़ गए। तो ओकरे बाद तब बड़ी हो जाए, तो ओका कहन कि शादी बियाह कर जाए, शादी बियाह करे बिना मना करे, कहे अगर हमारे जहाँ शादी बियाह हो जाए, तो हमें तो पूजे पाठ न केहू करे दे ना, ये बहुत दिक्कत देत है। तो ओकरे बाप महतारी से रोके, तो हमार शादी जिनका ना, हम पूजा पाठ नहीं कर पाऊ, हाँ, उनका भक्ति बहुत ज्यादा बढ़ी जात रहे। इधर बैठ जाओ आप बेड पे। तब उनका बाप को, मतलब महतारी खराब कर दिया इन लोगों ने तुरंत फोन। लेकिन बपुआ को भी अगल बगल के समाज के मनई बहुत तरह के होते हैं। निकाल दे। शादी न करिए, ऐसे नहीं भी रहेगा, ये तो बहुत मतलब गलत यहाँ रख दे उधर। ये हैंग कर रहा है। इसने दबा दिया, वो खराब हो गया। शादी में दबाव सब परिवार में बढ़ गया, अब लड़की का नहीं मानती है, जिनका अगर बियाह हो, तो परिवार में चला जाए। हम पूजा पाठ, अब जब मन करे, हाँ, सवेरे जब मन करे, तब वो ऊपर मंदिर पकड़िए एक मिनट। जब मन करे से मंदिर अगर चली जाते हैं, बिहान का भले ही सोचे, पूजे पाठ करे जाते हैं, कहाँ जाते हैं, तरह तरह की बात होए। तो जब एक सब सुने, तो कहीं खुशबू? और वो अपन वो तोता ले ली, स्विच ऑफ कर दो ना। चलिए, नहीं हो रहा ना, जाते जाते एक मंदिर पड़ा उनका, वही मंदिर में देखे, उसका मनई आवत जात रहे, वही मंदिर में रहा, लेकिन वो शिव जी के मंदिर रहा, अपने मन को हो गया। अब वही तोता के साथ है, वो सुग्गा एक रहा है, अपना सुबह शाम दिन रात शिव, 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 शिव जपत रहा है। और ओकरे बाद पूजा पाठ करे, धीरे धीरे जब शिव जी सेवा करे, कुछ ओमन भक्त लोग आवे लगे, चढ़ाव वढ़ाव चढ़ावे, मतलब खाए पिए जुगाड़ हो गया। तब कहा था ना, ओकरे बाद तोता साथे रहा, उनका मतलब टेंशन फ्री, वो तोता उनकर मनोरंजन कराए देवा करे, उड़े ऐसी ऐसी अगले बगले उनकी जहाँ रहा, वो प्रसन्न रहा एकदम तोता साथे। तब कहा था कि जो ना है, तब एक दिन भोले बाबा सोचन, पार्वती कहें, कहीं देखा भोले बाबा, ई तोहार कितना भक्ति करता, तू एकरे लिए का सोचत है कि दिन रात तोहरे सेवा में, तोहरे पूजा में एकदम लीन बाटे, एकरे लिए का सोचत है? कहें कि हाँ पार्वती, तू सही कहा था, हमें करे बड़े सोचे चाहे कुछ। कहें आखिर अब घर परिवार छोड़ देहेस, गाँव समाज छोड़ देहेस, और दिन रात जौन पे पूजा में, मतलब शिवालय में अपने आप का समय देत बा, और दिन रात तुम्हार नाम जपत बा, कल का मतलब ऐसे अवस्था थोड़े होए और उम्र बढ़े, तब एकरे लिए का सोचे? भोले बाबा कहें, "हाँ, बिल्कुल ठीक है, हम एकरे लिए कुछ सोची थे।" लेकिन भोले बाबा का कहें, एक साधु रूप बनाए के आवत है मंदिर में। तो कहा था कि हमें भोजन कराए दे बेटी। तो कहें, "हाँ बाबा, जरूर भोजन कराओ।" तो जौन कुछ मिला रहे मंदिर में, फल फूल, कहें, "बाबा, हम खाना वाना नहीं बने, भोजन नहीं बने, हम इहे सब खाई थे।" कहें, "हाँ बेटी, कोनो बात नहीं, हम कल खियाए दे।" तो भोले बाबा कहें, "अच्छा ठीक है, तो का हम खियाए देंगे।" ओकरे बाद उनका जौन बैठाए खियावत है, खूब बाकायदे से उनका पेट पूजे कायदे से हो जाए। जब भोले बाबा खिया पिए दे, तब कहता, "हम दक्षिणवा दे।" अब उनके पास दक्षिणा दे का हुआ है? कहें, "हाँ बाबा, हम देब दक्षिणा तो है।" तो सोचे कुछ मतलब जौन कुछ मेरे बाबू दे देबे हम। तो सोचे लगे, "का दे, का दे?" तो कहते हैं, "हमें तो सुगवा दे दे तू।" सुला दे इसको अब पीट पीट के, ठोक ठोक के। "नहीं बाबा, सब कुछ हमसे ले, लेकिन सुगवा जिन ला। हमरे का बटवा बा, लेकिन हमें सुगवा जिन ला करा, हम सब कुछ छोड़ देबे, लेकिन ई सुगवा साथ है। जब उनका मौका मिले, टाइम मिले, तो उनसे मतलब बतिया लेत रहे अपन। और सुगवा चला जाए, तुम्हारे पास का रहे?" कहे, "नाही, हम लेते ही सुग्गा लेबे।" तो कहा थे, "नहीं बाबा, ऐसे जिन करें।" तो ओकर बाद भोले बाबा जबरदस्ती उनको सुग्गा ले लेते, जाए लागत है। पीछे, पीछे, पीछे कहते हैं, "दे दे हमार सुग्गा, दे दे हमार सुग्गा," मतलब मांगत, मांगत जात है। और वो भोले बाबा चला जाता है, मतलब जात, जात वहीं गिर के बेहोश हो जाता है। बेहोश हो जाते हैं, तब बाबा लौट कर कहते हैं कि अच्छा, देखना उनका उठाए, उस सुग्गा को खूब सुंदर के राजकुमार बने देखा। और ओकरे बाद तब उनका उठावत है, कहते, "हमार सुग्गा दे," कहते, "ये सुग्गा है, तोहार सुग्गा यही है, तोहार परीक्षा लेते हैं, पूरे अंदर कितनी शक्ति है।" कितनी भक्ति बा। ओकरे बाद कहते, "कहीं ना बाबा, सुग्गा बतावे लागत, मतलब पूरी बात कहते हम कैसे मानी बा सुग्गा है, कहीं बतावे लागत, जब तोहका फूल तोड़त रहो, बगिया मिले रहे हम, ओकरे बाद तुम्हें साथ में से रहे हम।" तो कहा कि अच्छा, कहीं कि ओकरे बाद तब ओकरे बाद उनका जौन है शादी करा दी, वही राजकुमार शादी कराई, तब तो भक्ति करा, जो साथे रहन, तो ये तोहार पति है, बार बार आओ जाइए। बाबा शादी कराए, तो उनका दे दे। तो कहते हैं कि अगर आई तो एक मुक्का मारूंगी। और भगवान बोलो, जैसे उनके ऊपर कृपा करें, वैसे सबके ऊपर कृपा करें। हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कहाँ जाना है? जाओ।